का लखत है हो? अरे, मैं देखत है कि काव करत है मोबाइलिया में। अरे, वो चैटिंग करत रहे थोड़ी। साक्षी भौजी से का? हाँ, नहीं। अरे, मैं जान लिया तो तुरंत है। अरे, जनबा काहे नहीं, जब उन्हें एक के नहीं बतियावे करते तो और काहे नहीं जनबा? प्यार करत है का? प्यार का यार, उससे प्यार ना टाइम पास। अच्छा, प्यार ना आगा? नहीं। तो सारे का करे पूछे थे? तो काहे ना पूछे? तुम चला जा, छोड़ा। अकोटी तू शायरी सुनावा राजू एकदम। शायरी? और? कौन शायरी सुनाई यार, कुछ सही ना आवत बाटे। अरे राजू, तू तो शायरी बनाए लेते हैं। चला सुना। सुनावा। कबीरा खड़ा बाजार में, हाँ। प्याज देख लटकाए। वाह, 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 वाह। जेका जितना जरूरत पड़े, तोल तोल ले जाए। वाह, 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 वाह। मस्त है। अच्छा, तनी भौजी के लगे तनी फोन लगावा, तनी बतिया ले। का तू बतिया हमरे यार? सुनत। भौजी शायद वो जरे कटी कटी रहा थी तो। काहे हो? पता नहीं काहे। अबे देखा मिलाई, मिलावत है। ये साक्षी, ये जो ये नंबरवा है का? लेबे का? हाँ, ये है क्या ये? नहीं, हम मोहम्मद के लड़के ना है। नहीं, देखो, ले, अरे ले। नहीं। तो हम एक लड़के। अरे, वो कहते थे, वो कहते थे सारे। हम ना। वो कहने दिखावा, ये जो, ये जो लिखा बाटे, साक्षी, अरे, ये है। वो कहने दिखावा तू। मौका दिखा सकते हो का ना? चलो, अच्छा, ठीक है, मिला। लगावा फोन, हाँ। उठाइए ना। हेलो। हेलो। है ना, भौजी अब। हेलो। का हो? हाँ, बोले। I love you, जानू। अरे, ठीक बा। यहीं बैठा है बगिया में। का होता है, तेरे सारे? अरे, कुछ ना है। नाही बहन, खाना ना खाए और खाऊ हो कि ना? अबहीं ना हो। कब बहुत खाबू? मीठ आवाज बा भौजी के, एकदम जैसे तगड़ा बोलते हैं, कोयल है। अरे ये ले बतिया ले। अरे नहीं, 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 ले, ले बतिया। चलावा। कोई बात नहीं। बतिया। हेलो। हाँ। भौजी। हाँ, देवर जी। अरे, अरे, बक, अरे, मना बजे मोरे सोरा ना। ले जा। हेलो। हेलो। भौजी पाला की? पाला जी। ना, ठीक हो? ना बतिया, बक, नहीं बतिया, बक, साले ना। कौन, कौन, हेलो। हाँ। और एकदम ठीक हऊ ने? एकदम ठीक ही हो। अरे सारे कितना मीठ बोलत है बे। ए, खाना वाना तनी टाइम टाइम पे खावा करा। तो यही ना करता तो कैसे खाओ? अच्छा, कहाँ हऊ ई बतावा, आई क्या है तू? कहाँ हऊ? अब हम कपड़ा धोत रहे नलकवा पे। अच्छा, ये अगवाने नलकवा पे हऊ का? हाँ, ये अगवाने। चला ठीक बा, आवत है। चला देखी आई। आवत है, हैं? इरा सारे। नहीं, महू जाओ। हाँ, रखा, आवत है। महू जाओ। महू भौजी आवत। ना, इना जाओ। नहीं। भौजी हम आई। मैं आवत। काट दिन भौजी तुम। चला, अच्छा, चल जा, हैं? भौजी, भौजी, भौजी। ये तो नहीं देख लो, मैंने देखो। अरे राजू, देखा था ही। देखता रखा है। वो देखता। बड़ी जबरदस्त है। हाँ, आई गई। के का पूछा था भौजी? तुमने एक लखान रही रही अंदर वहाँ मिल के आई हैं। ए, महू चल। महू चल। ई कहाँ जाई? नहीं। नहीं, महू जाओ। बीमार हो जा। नहीं, महू जाओ। नीरज, नीरज। क्या? अच्छा, चल, जल्दी आए। और भौजी ठीक है? पता नहीं काहे मेरे खराब लग रहा है एकदम। का शर्मात है मेहरारू खानी? बक सारे। का मेहरारू खानी शर्मात? ये तो देखा क्यों आए हुए जा। हाँ, देखा तो। देखा तो एक और। क्यों नहीं आवत बा? कपड़ों को रोकना। भौजी, हम आए। मजा आ? चल ना, सारे। मजा। खाना ना खाते बहुत चिल्लाई है आजकल। महू आवत। अरे सारे, भाग, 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 सुबह मोकर अम्मी आवत है। भाग, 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 सारे भाग, जल्दी से। भाग। जी, तू जा घर में। अरे जा घर। अरे सारे रुक रे, जरा थकी गए रे, हार गए। अरे। आज पकड़ास बच गए ना, अरे, हमरे वजह से ना पकड़ाई है, नहीं तो अच्छा भी आता, बढ़िया फाट जाती। आज तोरन के चलता आज हम मार खाई जाई। हाँ, ए नहीं तो मार खाई जाते सरऊ। ये तोरन के साथे हम ना रहा। ए, तोरन के साथे हम रहा, मार खाई जाओ। कौन ना रहा बे? पकड़ लेते ने जान ला के तो ही हमें पटक पटक मारती भगवान। अम्मी ना मिला, तू जा, मार खावा हमरे पापा आए तने फाड़ देते हैं, काम कर, करो। ये चला, मनाओ बस। बैठ सारे ही। बैठ जा। बाकी ये दम दम। अरे मोरी माई हो। अबे, थोड़ी तो सुन ला। अरे राजू, एकदम लल्लन टाप, चौचक है। ठाक रही। ये देखा सारा। बस अरु मारो खा बा पगलन की का बा। का सारे मना गिरा का थे रे? मस्त रही। सारा उतनी गजब है। अच्छा, मैं जात हूँ अब, तुम्हें कहाँ जाते भाई? कहाँ जाते हैं? घरे जात हूँ मैं, अब टाइम ज्यादा हो गया। चल, सारे भाग। जो भाग। जा सारे कहीं। जो। कुत्ता आई है हमरे लोग किनारे। लल्लन टाप भौजी लागत है, का बताओ, कैसे पटाए रहा राजू तू? एक बात बताऊं? सही बताऊं, मैं उनके ना पटाए रहूं। वो मोका खुद ही पटाए रहे। अरे सारे कैसे रे? मुझे डर लागत है लड़की लड़कन से बोला, लेकिन वो अपने कह दिहिन। अब डरा, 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 तब हम हाँ कह दिए। लेकिन कुछ भी होए ना, का बताओ, कुछ ना कहे लायक है, लेकिन तब वो, अरे, बहुत अच्छी है ना? आवाजियो जे राजू जैसे सही कोयल लागत है, भगवान कसम। सही। ना? बहुत मेहनत। अरे हम राजू आवाजिया सुने हैं कुछ। ये बात है, तुरंत कहीं ना आवा। लेकिन एक दा कह रहे हैं, का करे बा? हाँ, तो रे, तनी कहीं हम तनी उधर डरावो चाही, लड़की हैं, डरइहें उतना। अच्छा। तुरंते ना हाँ कह देंगे। कह दिया सार, चला गया राजू। कह दिया, जाए देवा सार, कह दिया मुकन सार, कह दिया, नीयत जैसे सारा हमको कुछ ठीक ना लागे। देखा था राजू, कहा था हम, हाँ, हम। हाँ, सार से समझ आवे, किसे जिद्दी आन रहा। भौजी बहुत गोरहर खैन, सही में राजू, ऐसा छू तो खून बह जाए ना। अगर बताऊँ, बहुत पसंद आएगी। बस मौका। बगिया में तुरंत कर दे यार तू। का भाई? का भाई? बैठा रहे तू। अरे छाप रे, बैठ गए। अरे राजू, चोर समझे है का हमरे इनका? अपने की ना? जो आम हम तोड़ते हैं। हाँ, दो ठी आम बैठा लिया, चोरी वोरी चल, छोड़, एक बात बता यार, बहुत तकलीफ है। हाँ, बोला। अरे यार, धोखा मिल गया। धोखा? हाँ। मिली ने बाबू, आदतिये तोहार वैसे है। कौन खराब और का? मुँह सारे। का होई, धोखा नहीं मिली? जान ले भाई साहब ने। एक पतरी में रहे वाला है ये ना है। हाँ। बहुत धोखा मिल गया, बहुत तकलीफ, बताओ कौन मरे वरे वाला? हक, करो। हमरे लोग से ना बताओ। बिल्कुल, हमरे सबसे मरे वरे वाला ना, हमरे सब बहुत तुरंत मोरे बगिया में का बा? यहीं से जात है बे, से तोरे बागी में से। हाँ, तब जा सारा वो। तो उ टुटही तो हमार बाग बा तोहार, टाठिया मल्ली बा। जौन बाय तो। खड़ो बा, कौन? चल बे, सारे आइए।